कमल के बोलिया सहब कैसे, पिया चली गए परदेसवा रहब कैसे। ससुर जी के बोलिया तो हम सहि लियबई, अरे सासू के बोलिया सहब कैसे, पिया चली गए परदेसवा रहब कैसे। अरे वाह, का हो दखिनहा, होसात हो अपने दुल्हा का भली भाई? अरे दादा, काहे नाहीं होसाब, पहली पहली बाजी छोड़ि के गा कमाए इतने दिन करती। अब तहार आदत परा है, तोहरे दुल्हा जाल करत रहे तो तू मजा लियबे करबू। या दादा, तनिक ओहरिया देखो हो जेठानी। काव देखी? दतुला बहिनी हुआँ, जुगुर छल्लस कुछु बतुआती हैं। हाँ, तो तनी अनके का रहा, कवन बात होत है। अरे काव अनकबू, दतुला हुआँ, नाई केहू से बतइहैं कुछु। अरे किया ना मन पाक जुगुर छल्ला बहिनी से कहते हुए दिल का बात कवन। तो जाओ तू अनको ना, लाओ गगरिया हम्मे दइ दियो, और जाओ तू सुनि के आओ, हम्मे काम है। उहे कल्हियाँ जौन अम्हरिया का अचरवा नाई देखे रहू खुखुआना रहा, उहे लइ जाए छता पर तनिक घाम देखाई दीत केन ठिकाई जात। तो आओ हलो गगरिया तू लइके जाओ। लइ लिहन हाथों में से पकड़े है, तू जाओ अनकिया तो बतायो लेकिन पूरी बात। हाँ, हाँ, सुनब तो बताइब। सम्हारि के वही टड़वा पहिया धइ दियो, तब बाद में धोइब बोइब तो ही मत तनी सिरका छोड़ब। ठीक है, ठीक है। अरे जेठऊ के बतिया तो हम सहि लियबई, अरे जेठनी के बतिया सहब कैसे, पिया चली गए परदेसवा रहब कैसे। जाई देखी कवन रमझल्ला होत है। अरे देवरू के बतिया तो हम सहि लियबई, अरे दतुला ननद के बत सहब कैसे, पिया चली गए परदेसवा रहब कैसे। आ चलो दादा, चला गा है तो कैसो रही के परी, गाना गाए थोरो ना मोहब्बत कम होइ जाई। चली सुनी कवन बतकही होत है। हाँ जानू, बोलो। हेलो, हेलो, कहो दतुला दीदी, मने हम तुहें जानू देखात होई हो, जुगुर छल्ला बोलित है। ई बताओ, कल्हिया रतिया मा आन्हिया आ रहा, हमार लहंगवा उड़ि के गए रहा तोहरे अंगनवा मा, तनी देख लेती होई कि नाई? ये मोरी मैया, इनका लहंगा ठहरिया। अच्छी सीनियस फोन लगा दी, ये मरत हम तो जानी मार जनुआ बनुआ हुए। आ का हो दतुला बुआ, मने ही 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 हंसत हू, बताई दियो, ई तोहरे घर में उड़ि के गए रहा, अड़ोसी पड़ोसी बतावत हैं। अरे बहिनी, रिसियाओ ना, पहिन लियन हम। आही रे बपई, मने ई बताओ तो, तू केहू कपड़ा पहिने तोरे लाज शरम नाई लागत, गजब बाटू तू हो। अरे भली भा तू भौजइयन गत हमरे होई गई हू। मने बड़ी बहिन लागी तार पटीदारी के। नाई लहंगा सहंगा रहा तो तोहरे पहिन लेहन तो कौनो होई गए। ई बाऊ कौनो नीक आदत नाई हुआ, बतइबो नाई करी फोन वोन कई के तू कि मने अनहिया में उड़ि के तार लहंगा आए रहा, वहाँ पहिन लिहे बाटी, हम हेरी हेरी मर जाइत है। ये तोरे डैनी के रक्षसिन। काउ कहू, तनिक जोरे बोलो तो। अरे भली भा जैसे हमार भौजइये, वैसे तहार भौजइये, और भौजइये देखत हू जरत ही, नाई लेवे देती लहंगा सहंगा नाई हम लै ना लीत। ओ देखो, तू जाओ अपने ससुरे खरीद के लाई के यहाँ पहिनो, के बोली? अब जब नैहरे के पैसा से लेबू तो भौजाइन के खलबे करी। दलिद्दरिनियो, अपना नीक भौजाई पायु तो का करो, आने काबे करबू। अरे बाप, का कहू, फिर से कहो, कान का दलिद्दरिनियो कहू है। अरे बहिनी, जा तू है, काहे दलिद्दरिनियो कहब दादा? हाँ, तो आज पहिने ही बाऊ, बिहान धोए पींच के परेस कई के हमें दे दियो। हाँ, वो हमार दुल्हा हमें दिए रहे, हमार फेवरेट कलर हुआ है। तू का जानो, जहाँ पाकिस्तान पहुँचन, तहाँ एक से एक लहंगा खरीदिए हुए। मने ई बताओ, कौनो आज स्पेशल दिन रहा जौन पहिन लियो हो? अरे, कौनो स्पेशल दिन नाई रहा भली भा, अरे तोहरे जीजा आज फोन करबे रहे हमरे लगे, तो हम सोचेनी कि इतना बढ़िया कपड़ा उड़ि के आया, लाओ पहिन ले, हम का जानी तहार हुए। अब वीडियो कॉल करिए तो देखिए तो सुंदर लागत तो कहिए कि लाओ तुहें कत्ती खरीद दी, बड़ी नीक लागत थी, तो ही बहाना ठू हमरे होइ जाए लहंगा सहंगा। ये भाई, बड़े अफसोस के बात है कि आज तक फोन करत रहे तो चाहे साड़ी में रहत रही, चाहे जैसे रहत रही, लब से उठाई लेत रही। और ई का बात है कि पहिन ओढ़ के हीरोइन बन के फोन उठैबू? हर घड़ी वीडियो कॉल थोड़ो ना करत रहे, अब आज करता है। अच्छा रुको, हम फोनवा धरी था, अपना आई था तोहरे लगे ना। कहाँ ही हो? अरे दादा, फंसी गन। ई बउरैया सन कहिया का करे हमरे लगे आवत ही। का कहत ही? घरा के पिछोरवा ठाड़ ही बहिनी, आओ। कुतुइनी अस आवत ही। ये भली बा, तोहरे लगे तो दुई ठू रहा हो, तब काहे नहीं पहिने दिहू? आही, तू तो ऐसन कहत हू कि जान परत है कि मने छोड़ लिहन, तोहा नाई पहिने दिहन। एक तो देही पहिने हिउ, और मुँहे पर बोलत हिउ कि तब काहे नहीं पहिने दिहू। झूठो बोलैलू दादा, तू गजब मनई हिउ, कौने दिमाग से बोलत हिउ, लागत है तोहार दिमगवा कहूँ और है। एक करिकट्टिन फाट परिउ, तो दिमाग हमार कहूँ और होइन गए। तनिक लगौती हो दतुला दीदी, आज हमहू देख ली तो जीजा का अपने। अरे तू अपने दुल्हा के लगाई दियो, देख ली हमहू, ढेर दिन होई गए ना यहाँ है। हम तोहरे कही, तू हमरे कहो। ए मोरी मैया, आज कहूँ जाती हो का दादा, दोनों जने लहंगा सहंगा पहिन पहिन? आओ हो दखिनहा भौजी, आज मूड बन गया रहा पहिने का, तो हेरे लागेन कि ऊ वाला कलर वाला वो पहिनी जौन वो खरीदे रहे, तनिक लाइट वेट मा है। तो रतिया कन्हिया यार है तो सानन, हम तो सफा फक टांग यार, छता पे तो उड़ के आई अंगनवा मा तोहरे घरा, तो ये पहिन के चमक लिही। और फोन कइके बतइबो नहीं किही। तो उ तो जब पता लाग कि तोहरे घर मा उड़ के आया है, तो फोन लगायन, तो मने उठाई दतुला दीदी, तो कहत ही आज हम पहिन ले बाटी फूफा, वीडियो कॉल करबे रहे हमें देखी हैं। तो हम कहन बाबू अब पहिने रहा है आज और का हो। को हो बहिनी दतुला, आज हमरे ननदोई फोन लगइबे रहे का हो, वीडियो कॉल? हाँ दखिनहा भौजी, तो ही नाते हम कहन कि अब उड़ के आया है, इतना निक तो लाओ पहिन ले, गउँवे गड़ी केहू खोई। बस ये फोनवा कनक लगा लगा रहे ना, वही वाला रहा। तो लगाओ बहिनी, हमहू तनिक दुई झोंक बतुआई ली ननदोई से मुँह देखी देखी। अरे हमार भौजी, ये जुगुर चल्ला जब हमसे कही ना, इन्हीं के फोन आइ गया रहा तो हम बतुआत रहेन उनसे, तो जैसे ये कही हम आइत है, तैसे उनके लगा हमार फोनवा लगाओ लगाओ लग गए, तो वह कहिन कि अब तू रात मा लगा, हमार टाइम नाहीं है, तो अब का करी, चुपाई मारे से कनक लगे लगाए है, खड़ी है। ये भैया मारी करियर बहाना। अरे हमहू सोचन लगाई दिए तो हमहू देख ली जीजा, बड़ा दिन भर नाई देखेन, तो ये उल्टा हमरे दुल्हा के पूछे लागी। अरे दादा, वो दतुला बहिनी हुआ उल्टे चाप चढ़ावे। अच्छा ये दखिनहा भौजी, तुहू जुगुर छल्ला बतुआओ ना, हम जाई लड़कन का तनी देख ली खाए पिए कि नाई। देखियो बहिनी जुगुर छल्ला, कैसे दादा बहाना पाई गई, भाग गई। अरे दादा, शिकार टूटा बिलारी के भागी, आई परन हम दोनों जनी इकट्ठा होइ गए, भागी गई। ये हम कुछ समझित नाई है कर मतलब। अरे हमारा बहिनी, बड़ी बड़ी बात है दादा, तू नाहीं जानियो। जाओ दखिनहा भौजी, तोरे सिवाय और के बतावे वाला है हर बार का खबर? अरे बहिनी, केहू से कहो ना। आ जाओ दखिनहा भौजी, कबो कोनो बात सुनियो केहू से कहत सुनत? हम बाऊ कहूँ चुंगली उंगली नाई करी। हाँ तो बहिनी, यही नाते तुमसे बताई देता है। अरे ये करो जी, हम आयो, हमारे जेठानी और बड़की जीजी, ललका जीजी, चारों जनी बहिनी गयन दादा गैया चरावे। अब ये कही है भौजी हमहू चलब। अब बहिनी हमरे लोग कहन चलती हूँ नाई दादा, तो वही दिन ये नहाए धोए पहिने रही समीज सलवार। अब बहिनी वही हमरे लोग पेड़े तरिया सोहताए सोहताए गाय चरावत रहन। बस बहिनी, ये तनिया मायन के मोबाइलिया पहिया आई गे कानी कहाँ से रुआंग नंबर हो। हाँ, तब भौजी? अरे हमार बहिनी, घोर कलजुग है दादा। तब से यही वही से बतुआत ही दिन रात। अभक, आ जाओ भौजी, हमरे बाऊ ना विश्वास उश्वास परत है। दतुला दीदी तो यह कुल मेरे नाई रही। जब हमरे लोग रहन छोट छोट, तब हमरे लोग का समझावे कि स्कूल ना हुए के चाही, कुल मेर कब्बो ना हुए। तो बाऊ कब वही मेर होई गई हो? लागत है तोरे लोग के सुने उने में फर्क पड़ गए। आ जाओ बहिनी, मने नंदी हुआ दादा, अपने नंदी का क्यों ऐसे उड़ाई? अब जब तू देखो नाई उमेर वाही हो, अब कौनो मेर का अगर तू हमरे लोग उड़ावे लागी, तो भला सुने वालन के विश्वास परी? नाई परी ना। तो ऐसे बहिनी पहलवा नाई रही, लेकिन अब होई गई। अरे हमार दखिनहा भौजी, हमरे बहुत हंसी लागत है। ई मालूम बाऊ दतुला दीदी शौकियाई गई का हो? अब कियन जाने बहिनी, दादा वह जाने, इतना सोझ मरद पाही तोने पहिया बहिनी गजब करत ही दादा। ये बपैयो लड़िकवे कुल। हम तो ई कुल बतिया जनबे नाहीं किहे रहेन, से पहले हम बतैबो नाहीं किहे, नाहीं तो बाज खूब मौज ली तन का। तब्बे तो वो हमार लहंगवे पहिनी। हाँ, तो का जान लियो, वीडियो कॉलवा वही के लगाया पे करती। और कहाँ का हुआ मनैया, जौन मने रॉन्ग नंबर पर फोनवा करे रहा? आ जाओ दादा, पाकिस्तान का है। आय? आ जाओ भौजी, तू तो इतना आराम से कह दू, जान पड़त है पाकिस्तान का हुआ तो हलवा हुआ है। ऊ यहीं कुल के हुआ ही, इनसे ऐसे बोलत है। और मजा लइके इनसे बात बात कई के ओकरे बाद देखियो। अब किया जाने का बहिनी, नाई नंबर सम्मर जानी थे कि कमन हुआ था, पाकिस्तान का नंबर कैसन हुआ था, लाल हुआ था कि पियर कि उज्जर। लेकिन तो बहिनी इतना जानी थे कि पाकिस्तान का हुआ है, या बहिनी, नौवा है अरमान मलिक, तो तोसे कहत ही, फोने पहिया पूछिस कि तहार नाव का है, तो हीरोइन का बढ़िया नाव बिच्छ के बताई, कहत ही जूही चावलवा। जूही चावला बनत ही? हाँ बहिनी दादा, ऐसे बताई। जाओ भौजी, इतना नीक नीक बात जानी के अपने पेट में सब धरे रहो, हमें नाई बतायू। ये बाऊ, तब्बे कल ही हमरे घर गए रही तो हमसे कहा कि प्यार करने का कौनो उम्र नाई हुअत। हाँ, उनके बुजुर्ग हत ऐसे सब प्यार करे लागे तब मर्दे मेहरारू के रिश्तवे खतम होइ जाई। ऐसे अगर पूरा संसारवा करे लागे तो दादा धरतिये नहीं रह जाई। अच्छा हे भौजी, आज हम बहुत जल्दी में बाटी ना, हाँ, फिर कहियो हम आइबी तो और सुने उने रहो कुछ तो बतायो, बहुत इंटरेस्टिंग बात रहा। बताई बहिनी, बताई, बताई। अरे यार साइत, हाँ, ललका जीजी, बड़की जीजी, हमरे जेठानी, सब जनी पीछे पीछे लाग रही थे। तब तो यार साइत बड़ा चकल्ला सा घर मा। हाँ, यह बहिनी जो का ऐसा नंदी मिल जाए। एक ठू तू हो दादा, नीक सिखावत रहत हो बहिनी सबका। हाँ, तो है। अच्छा जाओ बहिनी, नाहीं तुम्हें देर होई दादा, तो बाद में यह कहबो कि दखिनहा भौजी फंसाए ले रही इतने देर तक। जाओ। अरे भौजी, हम सुनित, लेकिन अब का करी, बहुत काम है ना, ई नाते जल्दी आना है। जानत हू कल ही आई गए रहा तो कुल ऐसे घरा मा कुल सामानवा अस्त व्यस्त भा है। हाँ बहिनी, हमरे वैसे कुल भा है दादा, हमहू जाई कह धाई ली। अच्छा जा, तो दूसरे घरी मिलब। हाँ, तो है भौजी।